दिन भर घूमत है, नाई कहते कि लाओ दुइ ठो लकड़ी चीर देई। एक लकड़ी नाई है कि कहूँ ले आओ लगाई दे चूल्ही मइहाँ। ओकरे बाद बताए रही है कि साग बनायो। न जानी केतना नीक लागत है साग, रोज कहिहैं सगवा नाई बनाई आज। रहा तीन चार लकड़ी, लाए लगाई दिहन, अब ओराई गए, अब कौन चीज लगाई? साग सोन्हाबे नाई किहा, अभी कराही भर के बाय वैसे। चलावत चलावत जिउ कचाई गा हमार, चलाए सोन्हाई जब चुल्हिया में बरबे नाई करी। तमाम लकड़ी परा है बगिया में, कुल सरा जात है, ई नाई कहिहैं कि लाओ एक ठो चीर देई। दिन भर घुमही से नाई फुर्सत रही, ई का चीरिहैं? देख लियो भैया बहिनी लोग, हमरे गलती है। इतना कुल ठंडी हुअत है, जैसे चुल्हिया में बारो, तुरते कुल बुझाई जात है। अब कौन मेर के हम साग सोन्हवाई, जब एक्को दाना लकड़िए नाई है? अब इतना आग है चूल्ही महिया, ओसे साग सोन्हाई? अपना खरती तो हम बनाई लिए हन, पहले पूड़ी बनाए हन, पनीर का सब्जी हमें बहुत नीक लागत है। सगवा में नून वून डार दिए हन और गन्हियो लगाई दिए हन। अब माई पूत आवत है बनवारी, दे दी थे, दोनों जने खइहैं आपन कच्चा पक्का। जब एक्को लकड़ी कंडा नाई है, तब का लगा के बनाई दी हथवा आपन? गर्मी तो है नाई कि गैस बार के बनाई लियो, जब तक बनाओ तब तक गोड़ हाथ ठर जात है। ऐसा ही दिन भर साल नाई उतारी थे, इतना ठंडी हुअत है। अभी चूल्हे परा रहाई दी थे, अचिया है थोड़े थोड़े जौन सोन्हा कोई जौन सोन्हाई, और नाई दे देबो सब खइहैं। हम अपना खरती बनाई लेबे करे हन, कौन चिंता है हमें। कुछ बनवारी का बोले लागो तो बूढ़ो हमरे बहुत पच्छ लियत ही अपने बेटउआ के। वही दिना बोलत रहन कि लकड़िया चीर दिए, तो नाई चीरे दिए रहिन, अब खइहैं तब जनिहैं आज। सब्जिया बनाए हन पनीरिया के, दियब नाई एक्को दाना, खाई लियब कुल अकेले, दियब हुआ सगवा। ऐसा ही कौनो सब्जी लावे नाई चाहत है बनवारी। साग है, कहिहैं का लाही उखाड़ लाओ, बेथुआ खोट लाओ, बनाई लियो साग। अब बूढ़ो हमरे सब तैयार रहत ही, ला कहिहैं बेथुआ खोट के धई दिहैं, लाही उखाड़ के धई दिहैं, बनाओ साग उहै। उहै कुल जून साग मुरई चटनी। खाए महतारी पूत साग मुरई चटनी, हम नाई खाए खाए हर जुनिया साग मुरई। तब तक कहिहैं दोनों जने, तब तक पूड़ी सब्जी खाए वाके बगले होई जाब। लेकिन देखो भैया बहिनी लोग, आप लोग देखत हो, बतायो ना हमरे बूढ़ा से, ना बनवारी से कहो कि पूड़ी सब्जी मोटका बना के खाए ही। का करी, सगवा हम्मा अच्छा नाई लागत तनिको भर, हमरे सरकते नाई है। तो हम बनवारी के और बूढ़ा के चोरी मंगाए है पनीरिया। एक नाते हम पहिले में बनाए उनाए धई लिए हैं ना कि जौलिक उनके सब अइहैं, अइहैं खाए, तौलिक हम खाए पी के बराबर करब। बड़की अम्मा का बनावत है, इतना कुल महकत है? हे भैया कल्लू, का बनाई, खाना वाना बनाई थे। बड़की अम्मा, पनीरिया केका खत्ती बनाए हो, बड़के बप्पा खत्ती? करेठवा देख ली दहिजरा पुतवा, अब तो आग लगाई दी, सोचे रहन अकेले चुप्पे से खाई लियो। अच्छा, अब समझन, कलिया बड़के बप्पा गए रहे बजरिया, पनीर लाए रहे। हाँ करेठऊ, वही तो लइबे करे रहे पनीरिया, वही तो लौही लाए खाए पनीर। देखत नाई हो, रोज लाके पनीर मशरूम कुल धरे रहत है। तब के ला रहा बड़की अम्मा? करेठवा बकवास ना कर, के ला रहा, केका खत्ती बना है, जौन काम हो तौन बताओ। बड़की अम्मा, तू 500 रुपया धरे हो। और का करबे कलुआ 500 रुपया रे? बड़के बप्पा पठाइन है, कहिन जाओ 500 रुपया बड़की अम्मा से मांग लाओ। वो नाई जानत है कि हम 500 रुपया कहाँ धरे हैं, पठाए हैं तुम्हें लावे खरती। कहिन हम 1000 रुपया एक दिना ले आ रहे हैं, 500 भाई बच्चा, तोर बड़की अम्मा धरे ही, जाओ मांग लाओ। हाय रे मोरी मैया, अरे बाप हो, यतना बड़ा चट्टा। अब तू बनवरियो दहिजरा पुतऊ नहीं का, तुम्हार परसो टोवत हो कि हम काव धरे उठाए हन। बताओ, हम इतना आड़े लुकवाए रहन पर्स आपन, 1500 रुपया धई के, वो हमार नाई छोड़िन, कहिया 1000 निकाल ले गए 500 छोड़ के। अरे बड़की अम्मा, जहिया मुर्गवा लाए रहे बड़के बप्पा बनावे खरती, वही दिना ले गए रहे 1000 रुपया। अब तो नाई धरे भरे खाए कहूँ, 10 रुपया नाई धरे भरे खाए। जब यह मेर का ये ढूंढत है कोने कोने, अक्को कोना नाई छोड़त है। बताओ, हम मुड़वाड़ी धरे रहन तकिया के तरे, वहू नाई बचा, वहू से ये टोइहाए ले गई। राम दे काव कही, एकर चट्टुआ का कै जने कहिया आदत छूटी पैसा टोइहावे वाला। ऐसे एक दाईं 10,000 धरे रहन तब उठाए ले गए रहा। काव कुल पैसवा नाई धरे रहन इकट्ठे, नहीं तो हमार कुल उठाए ले जाते 500 छोड़ के। देबो बड़की अम्मा पैसवा कि जाई कह दे बड़के पप्पा से कि नाई है? कलुआ, ते जा, जैसे तोका पठाइन है वैसे जा, कल्ले में बुला के लेके आओ, कह दे चल बड़की अम्मा बुलाइन है तुम्हें। ई लागे तुरंत बुला के लेके आओ उन्हें हमरे सामने। ठीक है बड़की अम्मा, जाई तो बुला लाई थे। का हो, का बात है, कुल बहुत तेज महकाए हू? ई सगवा बनावत हू का? गन्हिया बहुत टाइट लगाए, बहुत तेज महकत है। और काव बुलाए हू, काव मुहान रही हू, कलुआ गए रहा हमें बुलावे? आओ यहरिया आओ, आओ बताई तो हम काव मुहान रहन। देखेन नाई रहा, 1 घंटा होइ गया रहा, वही खरती बोलाए रहन कि लाओ देख ली। जब जात रहन तब्बे कहि दियो तू कि 1 घंटा बाद लौटि आवे, हम तुम्हें देखित ना है तो मोहाई जाइत है। अरे हम चला आइत अपने, काव बोलावे पठे रही कलुआ का? आओ यहरिया, ये करछुलिए से तोहार हम स्वागत करित है। काहे भड़की हुई इतना कसी के? कौन गलती हुई है, बतइबो? आओ यहरिया आओ तो बताई, का बताई इतना दूर से? आई गएन तोहरे लगही आई गएन, अब बताओ। भला तोहार आदत छूटी कि नाई छूटी? कोने कोने ढूंढे वाला, कुल घर में ढूंढ डारत हो, काव धरा है, काव नाई धरा है। अरे हम काव ढूंढे ना, बतइबो, काव तोहार लइके चला गएन ढूंढ के? कलुआ का 500 रुपया मांगे के पठाए रहे हो, कहाँ धरे हो 500 रुपया? ओका मांगे के पठाए रहे हो कि जा मांग ला बड़की अम्मा से। अरे हम कहाँ धरे हन, तू ही धरे रही, वही में से कह रहे हैं जा मांग लाओ। हम कहाँ धरे हैं, तू देखे हो कि हम रुपया धरे हैं? एक दिन हम तकियावा के तरा पाए रहन 1500 रुपया, उ के धरे रहा? तू धरे रही कि केकर धरा रहा उ? वही में से हम 1000 ले गए रहन, 500 छोड़ दिए रहन, वही कहे रहन जा बड़की अम्मा से उहे वाला पैसा मांग लाओ। तू एक्को रुपया हम्मे नाई दियत हो कहियो, और जौन हम धरे उठाए रही थे कहूँ चोरी लूक के, उहो तू हमार गंवाई दियत हो लइ जाए के। जब तू कहत हो हमरे एक्को रुपयवे नाई रहत है, तू दियते नाई हो, तो तू कहाँ से 1500 रुपया धरे रही तकियावा में? अपने नैहरे जाई थे तो भैया भौजी हमरे दइ दियत हिन, अम्मा दइ दियत हिन, उहे कुल लाके धरे रही थे, तो तू हमार जौन धरे रही तो वो उठाए लइ जात हो, अपना तो 10 रुपया दियत ना है कहियो। पैसा धइ के का करबू? बाढ़ी पैसवा, कौनो सामान ले आओ, तो का खाए पी लियो। नहीं तो तू जौन कमात हो, ओका फूको, खाओ पियो, हमार पैसवा ना ले जावा करो। हम धरे रही थे, हमरे काम लागत है, तो हमहू खर्चा करी थे, दियत हो हम्मा एक्को रुपया, कहाँ हम ये रह जाब? लेके चला गए हो हमार। तू पैसा खरती काहे चिंता लियत हू? तोहरे पैसा नाई रही तो फिर अपने नैहरे चली जायू, फिर तोहार भैया भौजी दइ दिहैं, लेके चली आयू। हमरे भैया भौजी के बात है का? हरदम हम ही दिया कुल उठाए उठाए। इतना बात खरती तू इतना तेज भड़की रही, हम सोचन कौन बात होई गा है। एक बात जान लियो झिनकू के बप्पा, बहुत बर्दाश्त करी था, तुम्हें देख के देहिया जरत है हमार। अपना तो हइया हो कंगाल, हमहू का कंगाल कइ के छोड़त हो। जौन कुछ रहत है झार झूर के लइके चल दियत हो। काम करे के तो सोचबो नाई कि कौनो काम करी, चार पैसा रोज आवे। घरहू का को काम नाई बिलगात है। ये चूल बारे रहन, एको लकड़ी नाई रहा, दुइ तीन लकड़ी रहा लगाई दिहन, अब साग सोन्हाबे नाई किहा, वैसे धरा हलो खाओ कच्चे। अरे तो इमें गुस्सा वाला कौन बात रहा? वही कोल्हाड़ी धरा रहा, उठाए कहिया दुइ लकड़ी चीर लिहे, वो तू लाके लगाई देतिउ। देहिया तो तोहरे है, लकड़ी उकड़ी चीरे लायक। देह ना जारो झिनकू बप्पा, जान लियो, एकदम से गुस्सा में लागत जात है अब। कुल बात छोड़ो, इतना तेज कुल महकत है, हमार बहुत तेज खाए के मन कहत है, लाओ खाई हम निकारो। पनीर पूड़ी बनाए हो, सगवा तनिका कम सोन्हान है सार तो चल जाई हो। अब लियो, पनीरिया तो अपना खातिर बनाए रहन, अब देख लिहे ना। अरे बड़कनू, ई कुल का आज बनवाए हो, गमकत है दादा गौवा भरे में। अरे जानत हो, जब मोटका खुश होत ही तो मेर मेर के सामान नया नया चीज बनावत ही, तो आज सूत के उठी हैं तब्बे खुश रही। ई खरती सोची पूड़ी पनीर और साग वाग कुल लाओ बनाई। हम खुश होई के नाई साग बनाई था, तोरे महतारी पूत लगाए रहा तो सगवा नाई बनाई, सगवा नाई बनाई। काहे तू नाई सगवा खात हो? सबसे ढेर थरियौन तोहरे ही सगवा धरा रहत है। का कही, जब और कोनो सब्जी नाई रही तो खाए के परी मजबूरी में सगवे। हाँ बड़की जीजी, नीक लागे चाहे ना नीक लागे, जौन बना रही उहे खाए के परी। अब पता नाई हुई लागत है पनीर एक सब्जी अकेले खाए के कुल। अपने भरे के बनाए रहे न कराही। अरे का हो ललका, लोटा में पानी वानी लेके आयु, एन्ने पियावे लायु का? पियास गई बनावत बनावत। जाओ बड़कनू, तुहू हयो। मने लोटवा में पानी कहाँ देखत हो तू? छुच्छे लोटवा लेके आए हैं हम। अच्छा, कुछ आने आयु का लोटवा महिया कि खेते ओते गए रहू चाय वाय लेके? अरे दादा, कोनो चीज मांगे ना आए हो, नहीं तो बनवारी है, वो उठा के दे दी है। मंगही आए हैं बड़कनू, लेकिन बड़की जीजी कुछ बोलते नाई ही। आ जाओ ललका बहिनी, बोलब काहे नाई? का मांगे आए हो दादा, बताओ जौन दिए हम। बड़की जीजी, दाल हुआ तो हम्मा दे देती थोड़े कहिया। लगाए रहन चोखा, बुढ़ऊ हमरे खाई नाई पावत है, कहत है सुक्खे कैसे सरके, तनिका दाल वाल रहा है, दूध माठा तो खाई लिए कोनो चीज से। आ जाओ ललका बहिनी, आज हम दलिये नाई बनाए हैं, ये साग वाग बनावत रहन, दूधो नाई है, पनीर फार दिए रहन, जो मंगहू आयु आज तो कोनो चीज हमरे हइये नाई है कि दे दिए हम। काव कही बड़की जीजी, हमहू नाई दाल बनाए हन कि दे दिए। तोरे देवरान नाई बनाए ही ललका, मांग लेती नहीं किहाँ से, दे देती दादा, बुढ़ऊ खाई लेते। अरे जीजी, कहिया होई गया है झगड़ा बुढ़ऊ से और देवरान से हमरे। दगा जनी के थुआ खरती हम तो रहबे नाई किहन घर ही। चाय दे गए रही कहिया सजवा के, बुढ़ऊ हमरे गुस्से के मारे पीबे नाई किहिन। या दुनिया जो दलिया ले आई मांग के तो नाई खाई है। अरे तो एक काम करो मोटका, इन्हें पनीर एक सब्जी दे दो, जो सवा सवा से खाई ली हैं। भागो भला बा तुहू है। बुढ़वन के दूधे महिया नून खाते नाई है तो पनीरिया दूधे तो बना है। ले लिए, हम नाई कही थे कि ना ले जाए, लेकिन उनके बुढ़ऊ खइहे नाई। सही कहा थी बड़की जीजी, इनके बुढ़ऊ दूधवा महिया नूनवा खात नाई है, पनीरिया मुश्किल है खाए कि ना खाए। और दादा कहूँ दे ना दिए बनवारी उठाए के जबरदस्ती। और दे देती तो हमार लड़के खाई लेते, हम ही खाई लेते पनीर एक सब्जी, बुढ़ऊ खाते चाहे ना खाते। लेकिन बड़की जीजी बनाए हैं नहीं भरक नाई हुई, सोचत हुई ऐसा ना हुआ कहूँ खाई लिए कुल। तब जाई थे बड़की जीजी, जाई थे चटनी चटनी पीस के दे दियो, कह दियो कौन मेर का खाई लियो, का करी। काव कही ललका बहिनी, लौटावत तो नाई बनत है, लेकिन अब का करी, मजबूर हैं हम। रोज दाल बनावत रहन, आज नाई बनायन। अरे भला भाई, दे दियो थोड़े पनीर एक सब्जिया, खइया तो ठीक है, नाई खइया तो लड़के खाई ली हैं। बड़कनू का मना है पनीर एक सब्जिया दिए के, लेकिन जिज्जी का मना तनिको नाई है। रहाई दियो बड़कनू, खइहे नाई हुए, जिज्जी सही कहा थी। जाई थे कौनो चीज से कह जब खइहे का करी। अरे ललका चली जाओ उनके किहाँ, नरदाहे किहाँ, उनके अम्मा से कह दिया, जो बना हुई उनके तो तुरंते दिए हैं, बहाना नाई मरी है। हाँ सही कहा थी दखिनहा, चली जाओ उनके किहाँ तो तुरंत उनके अम्मा दी हैं, चाहे जौन चीज मांगे चली जाओ तो तुरंते दिए थी रहत है तो। जाई थे जिज्जी मिली तो ठीक है, नाई तो कौनो मेर खइहे का करब। अच्छा चली थे बड़की जिज्जी हमहूँ, खाओ पियो तोहरे सब। अब बैठो दखिनहा, खाई लियो तब जाओ, कहाँ चल दी हो? तोहरे खातिर सब तैयार है, काम बूत ना है सबके, सब बैठा रही दिना भर ही तोहरे घर। हाँ बड़की जिज्जी सही कहा थी, अभी गोबर पानी पाथे के परा है कुल, जाई हम। मोटकी का तनिको मना नाई है कि केहू खाई लिया और पनीर ये सब्जी, अपने भर बनाई छोटकी करहिया में, वो तो हम जानते हैं। तू तो वह सबका सहेली बनाए रहत हू, हरदम बिना संघरी के नाई जाती हू कहूँ अक्को पराग। अब खनवा खाए के टाइम नाई को मिले कह पायू कि खाई लियो तोहरहूँ तब जाओ। मांगे आए रही बेचारी दाल, दलिया नाई रहा तो सब्जिया दे दिए होती हू, खाते तो ठीक रहा, नाहीं ना खाते। अरे तुही भरे के नाहीं हुए तो देबो काउ केहू का। हाँ, हाँ, ठीक है, तुहू के नाहीं देवे हैं हम, हम अपने भरे के बनाए हैं, ये खायो साग। चलो ठीक है, तू खाई लियो, तोहर पेट भर जाए, हम्मै वो सगवे दे दियो। चली तो दुआरे बैठी था, लइके आओ। ठीक है, चलो बैठो बाहर, वहाँ लइके आई था। अम्मो को अपने गोहराई लियो, बैठो, उन्हों को ले आई लागे दे दी खाए।